बाबा, ए बाबा, बाबा, बाबा हो। पता नहीं बाबा जी यहाँ कि निकल लेहन। बाबा, ए बाबा, बाबा। क्या है? क्यों मरे जा रहे हो? हाँ? अरे बाबा, वो कह रहे हैं कि एक महीना पूरा होइ गया, तनख्वाह कब देबो? अरे यार, ले लियो, छोड़ के भागे थोड़ी जा रहे हैं हम, हाँ? कि भाग जाएंगे, विश्वास ही नहीं है बाबा के ऊपर। हमका तो खुद के ऊपर विश्वास नहीं, बताए आपके ऊपर कहाँ से विश्वास करी? कब देबो, कई तारीख के देबो? जल्दी करो, बताओ, बताओ डेट तारीख। अरे यार, एक नंबर के चोंगे ये हो का, हाँ? अरे कुछ कमाई धमाई होए, कस्टमर वस्टमर ले आओ, तब तो देई पगार, कि वैसे दे दी तोहार? ए बाबा, हम ना जाने। हाँ, कस्टमर आवे या ना आवे, हमका हमार सैलरी देव बस। हाँ, चली हम। एकदम भैरव बाबा बन के सर पे चढ़े आए रहे हो यार। देखो बाबा जी, हमका पैसा चाही बस, हम कुछ नहीं जाए। हमार चड्ढी फट गई बा। हाँ, हमका चड्ढी खरीदे के पैसा देव बस। कहाँ दे दें? देव, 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 किडनी बेच के देव। कैसे दे दे? कौन सा काम किहो तू? अरे यार बाबा, ई तोहरे ढाबा के सफाई करे है, झाड़ू पोछा करे, और का? जे आवा ओका उठाई बैठाई दे, पानी दे दी। खूब लूटे हो, हमहू के देव। अरे यार प्रभु, शांत हो जा, शांत हो जा, ग्राहक आवे देव, दे देबै। तो हम कुछ नहीं जाने। अब कई दिन से खूब ग्राहक आयन के बहुत लूटे हो, हमहू के देव। हाँ, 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 दे देब, दे देब, पैसा खत्म बा। सुनो बाबा जी, आज के बाद से, आज से जितना पैसा मिली, आधा आधा। अरे देख, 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 कौनो आवत है। हाँ, बुलाओ, बुलाओ। अरे हाँ, ध्यान से, बक बक जिन कह दिहो, हाँ। हाँ, समझे थे, समझे थे। ग्राहक जब आवे ना, कस्टमर, ओकरे सामने हमार इतना बड़ाई करो, इतना बड़ाई करो, पता न चले, हाँ, कि हम नकली बाबा है। हाँ, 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 वो ठीक है, लेकिन आधा पैसा मिली। हाँ, हाँ, जा रहे हैं, चिल्लाओ ना। हाँ, बोला। अरे, हम सुना यहाँ कौनो बाबा जी का दुकान लगी बा। बिल्कुल सही, एकदम सही जगह आयो। अरे, मतलब कि बाबा का दरबार यहीं लगा है? हाँ, हाँ, हाँ। बाबा जी हैं? बिल्कुल, आवा। बाबा जी की जय हो, बाबा की जय हो, जय हो बच्चा, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ। कहिए बच्चा, क्या परेशानी है? ए सुनो, बाबा जी ध्यान मग्न रहन, तू उनकर पर्दाफाश कर दियो। पर्दाफाश? ई का होता है? अरे ध्यान भंग कर दियो, ध्यान। बहुत बड़ा पाप लगे, बहुत बड़ा। तहस नहस होइ जाए तोहर जिंदगी। अरे नहीं, नहीं, एकर निवारण के कोनो कारण बताओ। बाबा बहुत बड़ा ज्ञानी हैं, बहुत बड़ा अंतर्यामी हैं, कई दिन से भूखे प्यासे रह के ध्यान मग्न रहन, उनका तपस्या भंग कर दिया तू। आ जरूरत रही आए के बकबक करे के? अरे यार, तो पहले बतावे चाही। खर्चा बर्चा लगेगा, हाँ। हम देवे बरे तैयार ही। लेकिन बाबा ध्यान में रहन, तो ध्यान में जो रहा था, का सुन लेता? तोहका का लगा था, बाबा बहिर रहन? ए, ढेर का पंचायत मत बतियाओ, समझे कि नहीं? का काम है बताओ, निकल लो, हाँ, चढ़ावा चढ़ा के। अरे बाबा जी बहुत परेशान है। परेशान तो रहबे करबो बच्चा, जब तक यहाँ नहीं आओगे। वैसे बच्चा, तुम्हारी परेशानी क्या है? अरे बाबा जी, गुटखा बहुत खाए थे, छूटता ही नहीं, बहुत प्रयास करे। या कौनो बोर्ड टंगा बा का, हाँ? कि बाबा नशा मुक्ति केंद्र खोले हैं, जवन दौड़ा चला आयो, हाँ? ए, ए, कल्लू कालिया, शांत रहो 2 मिनट। बाबा हम है कि तू है, हाँ? बीच में टपर टपर बोलते रहते हो, हाँ? अच्छा, अच्छा, तो तुम ही हो, तुम्हारा ही गुटखा छुड़वाना है। हाँ बाबा। देखो बच्चा, गुटखा तो हम तुम्हारा छुड़वा देंगे, लेकिन 10,000 रुपया लगी। 10,000? हाँ, हाँ। अरे बाबा जी, थोड़ा लिमिट में बताओ, लिमिट में, हाँ। तनी भाव ताव बढ़िया लगाओ। ए, ये धनिया मरचा खरीदे आया है का, जौन भाव ताव लगाओ यार? कि मुरई खरीदे आया, ना बिकी तो सड़ जाई। ए, तुम चुप रहो, हम बात कर रहे हैं ना। अरे ऐसा बोलत है बाबा जी, 10,000, 10,000, जैसे हमरे अंगने में पेड़ लगा फरत ना, और 10,000 होत ना, तो एक ठो पाने के गोमती खोल ले। हाँ, रोज के कमाई 1,000-2,000। ए सुनो, बाबा के पास ना रामबाण इलाज है, हाँ, करवाए लेव, हाँ, दोबारा ना आवे के पड़ी। पता है ना, गुटखा खाए से का होता? कैंसर होता, टीबी होता, हैजा होता, कॉलरा होता, हाँ, सब कुछ होई जाई। हाँ, घर दुआर बिकाई जाई। देखो बाबा जी, हिसाब किताब से बताओ। हाँ, हिसाबे से बता रहे हैं। देखो बाबा जी, साफ साफ बोल दे रहे हैं। हाँ, शीशी, बोतल, टीना, लोहा, प्लास्टिक, कबाड़ बेचे बाचे मात्र 100 रुपया है। 100 रुपया ले लो और उपाय बढ़िया वाला बता दियो, दोबारा ना आवे के पड़े। अरे बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। अरे बाबा ऐसे काहे हैं? बाबा गुस्से में हैं। अरे ऐसे कैसे गुस्से में हैं? अरे हम बहुत बाबा देखे, बहुत बाबा, इनके जैसा नाहीं, जब देखा गुस्सन में रहत है। ऐसा है, जो काम करने आए हो कर लेव, निकल लेव चुपचाप, समझे कि नहीं? हाँ। बाबा बहुत क्रोधित हैं, हाँ, संभल के। बाबा, ए बाबा, बाबा। क्या है? अरे बाबा, आप लोगन के तो मीठा बोले चाही, इतना घउक के काहे बोलत हैं? एक प्रश्न रहन। प्रश्न? अरे हमार कहे के मतलब एक ठो काम रहन। हाँ तो जाओ कइ लो तब आओ। अरे वही काम बरे तो आएन है बाबा। बाबा, ई पूछत ही हम इतना गरीब काहे हैं? अमीर कब बनेंगे, धनवान कब बनेंगे, लोग हमको सेठ कब कहेंगे, महाजन कब कहेंगे? बाबा खुद ही गरीब हैं। बेटा तुम मानोगे नहीं, हाँ? श्राप दे देंगे, हाँ, खतम होइ जाओगे। शराब दोगे कि जहर दोगे? अरे यार, तुम वहाँ पीछे का कर रहे हो? इधर आओ, दहिने बैठो। हाँ बाबा, हम जो पूछ रहे थे वो बतायो नहीं। का? यही कि हम अमीर कब बनेंगे? अरे यार बाबा जी, वो सब छोड़ो, हमको बताओ, हमारा उपाय बताओ, तुम्हारा समस्या क्या है? अरे यार बाबा जी के तो याददाश्त ही कमजोर है। अरे बाबा जी, हम आपके लगे आए रहे गुटखा छुड़ावे बरे। हट, भाग यहाँ से। तुम्हारी शकल गंदी है, तुम्हारी, हाँ, चेहरा ठीक नहीं है, भाग यहाँ से। हाँ, तुमको उपाय नहीं मिलेगा। हाँ। अरे यार बाबा जी, लड़ो बाद में, पहले ये बताओ, अमीर कब बनेंगे? अरे हम कहाँ यहाँ खजाना खोले हैं, स्वीट बैंक खोल रखे हैं क्या, जो सबका अमीर बनाते बैठे हैं? हाँ? हम खुदे अमीर बनने के लिए बैठे हैं। हमको तो पहले पता रहा कि बाबा बनते हैं अमीरे बनने के लिए। ए, फालतू चूतियागिरी नहीं करने का, समझे कि नहीं? अरे बाबा जी की जय हो। कहो बच्चा, क्या परेशानी है? बाबा जी, हमार ब्याह नहीं होत बा। अरे ए उजड़े चमन, बाबा जी हियाँ मैरिज ब्यूरो खोल बैठे हैं का, जौन तोहार बियाह नहीं होत बा त हियाँ दौड़ा चला आया, हाँ? अरे यार, जा लड़की देख, हाँ? बियाह बरेच्छा गौन कराओ, हाँ? हियाँ का दौड़ा चला आया? अरे तुम चुप रहो। अरे यार बाबा जी, पहले हमार गुटखा छुड़वाओ। अरे बाबा, बियाह हमार कब होई बताओ। ऐसा है, तोहार बियाह ना होई, तू है एक नंबर के नसुड़िया। हाँ, ओइसे तो होइ गए यहाँ बुढ़ाई। ऐसा है, ई जौन ना बाउंड्री लाइन बा ना, एका उगाई दो। हाँ, ओकरे बाद बढ़िया से बियाह होई। अरे बाबा जी, बरवा झर गया, का बताई। अरे बाबा जी, कुछ करें, जुगाड़ बतावें बियाहे के। ऐसा है, तुम ना शनिवार को काला कपड़ा पहनो, हाँ, रविवार को पीला वस्त्र पहनो, हाँ, और एक महीना करो, और 10 रुपया वाला बिस्कुट, पार्ले जी 2020 क्रीम वाला कुत्ते के खिलाओ, उसके बाद बियाह होइ जाई। हाँ, एकदम हीरोइन लड़की से होई, दहेज चपुआ मिली, समझो। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। और का, अब यहीं लगते हनीमून के तैयारी कर लो, हाँ। अरे ए, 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 कहाँ चले हो? कहाँ चले हो का मतलब है? ब्याह के तैयारी करे और का? तो 20,000 देओ। अरे काहे का 20,000? अरे ब्याह नहीं होत रहन, हाँ? ब्याह के उपाय बताए दीन और का? अरे बाप रे, 20,000, हाँ? और का, बाबा कैसे वैसे समझे हो का? अरे 10,000 तो हमसे मांगे गुटखा छुड़ावे के, 20,000 में तो भंडारा होइ जाई, हाँ? 20,000 में भंडारा कर दे, पूरा नाते रिश्तेदार गाँव देश, हाँ? सब औतन खातन, और वहीं कौनो कौनो सेटिंग होइ जात है, हाँ? बहुत बतावत हो। 20,000 तो ना देबे, चलत ही हम। जाओ, जाओ, रंडुए मर जाबो, हाँ, शराप देत ही। अरे नहीं बाबा जी, नहीं, नहीं, ऐसे मत करो, ऐसे मत करो। हम कहे बाबा जी, अगर शराप देते ही हैं, तो जाई घरे से लोटा या बाल्टी ले आई या गिलास उलास, अगर आपके पास बोतल, प्लास्टिक और शीशी होए, तो भर के दइन दें, हाँ। अब जब छोड़ते ही है, तो एक आध बार होइ जाए, हाँ। चखना उखना बा कि नहीं बा? मूर्ख बालक, जा, कीड़े पड़ेंगे तुझे। अरे, पीछे हटो, पीछे हटो। ऐसा है बाबा जी, ये लो पैसा, फटाफट जंतर मंतर तबीज उबीज जौन कुछ होए बनावे के होए, बनाए के दे दो, हमार बियाह होइ जाए। हाँ, यही लगने में, यही लगने में। गाना वाना जिन गाओ यार, समझो। बाबा, हे बाबा, ओमे तो आधा हमार, हाँ। अरे रुको यार, कलेक्शन तो होए दो। आधा हमार, नहीं तो बताए देब के सबके कि तू ढोंगी है। का ढोंगी है? हमका तो पहले से शक रहन कि ये ढोंगी बाबा हैं। मारो। अरे हम निकल ले नहीं, यही हमको ठोक देंगे। मारो।